अरे साहब रोका, साहब रोका। अब? अरे भाग गया। ए, रोक, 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 रोक। अरे भागता है तू? साहब कहाँ है, पकड़ का? भागता है, भागता है। अरे भागता है छोड़ के। केहू बा? ए, घर में केहू बा? बहरे आवा। केहू बा? अरे प्रधान, तू हा? हाँ। कैसे चला हा? अरे कैसे चले? चला नरेगा काम खटाई बाटई है। नरेगा काम ऐसे मत बंद बाटई है। के कहात बंद बा है? अरे चलत नाई बाटई है जैसे। अरे चलत नाई, हमहू के पता बाटई है, जानता हूँ हमार धान कटाई चालू बाटई है। चलत जा धान कटावत जा, तहार से जौन पैसा आए ना, पैसा सब जवन आए है तो ओकर से दे उठे, हाजिरी चढ़ाई उठे। नाश्ता वास्ता मिले? कुल चीज मिले, चलत जा। अब भाई खाली बैठा रह जाबा, उससे अच्छा चार पैसा आए खाता में, सरकार पैसा भेजबे करे तो अपन धान कटवाई ले भाई। चला ठीक बाटई है, जलेबी, समोसा और चाउमीन उमिन कुल खेते में पहुँचवाई दिहे। हमरे धान काटे के आवत है। अच्छा, के है बच्ची? ई हमार छोट बहिन है। चला ठीक बा, ना लिया चला, जवन है इनका पैसा ना तोहरे खाता में भेज देबई। चला ठीक बाटे। नहीं, हमार खाता बना, हमरे खाता में भेजा। अरे नरेगा के इनका जॉब कार्ड बना हो तो इनके खाता में आए, ठीक बा? हाँ बिट्टी, हमरे खाता में हम निकाल के दे देब। हमारा जॉब कार्ड बनवाए दे। अबे ना, 18 साल हो जाबे तब बने तहार, ठीक बा? अच्छा ठीक है। हाँ। ठीक। चला ठीक बाटे, समय से आवत जा, हमारे वहीं आवत जा, खेते में इकट्ठा होत जा, तब जवन आई ये लिया चली, सब कटवाई और सह देते दो तीन जने का। ठीक बाटे, गाड़ी से चले के पड़े पैदल? अरे पैदल ही आवा, कितना दूरी खेत बाटे हमारे, 1 किलोमीटर बा, वहीं आवत जहाँ से लेके, ठीक बा? ठीक बाटे है। हाँ, वो पैसे वैसे के चिंता जिन करा, सुना, और कोई अगर अधिकारी अधिकारी आवे, अगर पूछे ना, तो एका जिन बताओ कि जवन है नरेगा वाला काम करावत है नहीं, एका बताए दू जवन आई हमें बुलाए बाटे हैं धान कटावे खातिर। काहे के, कौनो दिक्कत परेशानी हो जाए का? अरे दिक्कत परेशानी ना हो जाए, कहीं ससुर कहीं जवन आई है, एथा यो नरेगा वाला काम है, धान कटावत आ, हाँ, धान में ना आवत नरेगा वाला काम। चला ठीक बाटे, ओकर डबल पैसे लगाई दी। हाँ ठीक बाटे, हम पैसे भेज देब सब खाता में, सरकार से हम प्रेजेंटी लगा देबई कि भाई गड़हा खनवाई ही, रोडे पे माटी फेंकवाए ही। डबल पैसा ना, इनकरो डबल, हमरो डबल। हाँ ठीक बा, मिल जाए। प्रधान का खतम डर होकर डायरेक्ट हथवा में दे दी हमका से पैसवा। हाँ, ई बात सही कहो, हाथ में दे उठे, ठीक बा? हाँ, ठीक बाटे। चला ठीक बाटे, जा, जा, जा। हाँ। आ जाए समय से, हाँ? ठीक बा, ठीक बा, जा, जा। हाँ। का मालकिन? हाँ प्रधान, और बतावा कैसे हा? अरे हम भले बाटी, कहा तही जानता हो, नरेगा वाला काम फिर चालू होई के बाटे। नरेगा वाला तो बंद होइ गया रहा, तू बतावत रहा, कहाँ से चालू होइ गया? अरे चालू होई कि धाने कटाई चालू बाटे ने, तो जवन आई हमार धान कटत बाटे, चला कटवाई ले, और तहार सब जवन पैसे रहे ना, तोहरे सब जॉब कार्ड में हम डाल देबे, ठीक बा? ओमे डायरेक्ट जरूरत ना आई ने, हाथे में दिहे। चला ठीक बाटे, हाथे में दे उठे तो का सही के, अब जानता हूँ, चला जा धान कटवाई ले पूरा, और गाँव के तोरे सब सहेजे बाटी है, सब आवत हैं है, अब हाँ संझा के पहुँचे जा खेते में। अरे पूरा गाँव सहेज दीना है, कितना बड़ा तोरे खेतवा बा? अरे चार छह मनई कहे बाटी, सब आए कटवाए ले जाई है। और सुना, और अधिकारी अधिकारी के वो अगर आवे पूछे उछे कि यहाँ काव करत हुआ, तो कह दू प्रधान जवन है दिहाड़ी बोलवाए बाटे हैं, ओके खटावत है ना, उनका हम बहकाए देबे, कहाँ से हम तहाँ से के प्रेजेंटी चढ़ाए देब जॉब कार्डे में। ए बाबूजी, ठीक है, हाँ। ए काव करे आए हैं? ए भीख मांगे, नहीं। अब हाँ, आओ भीख मांगे, हम प्रधान ही है। हाँ, प्रधान। प्रधान है कि चोर लागत है? के है ना ऐसन बोलत हैं? शेरवानी वरवानी पहन प्रधान बनाई आए हैं हम। अरे पगला जिन बोला है, प्रधान सही में है। शेरवानी ना हो, हमार कोट हाई है, बतावत गोली दाग देब, समझा? वो बड़ी बदतमीज लड़की बाटे है। अरे हमार नंद है, कटही कुकुर की नाई ब्याई। इन्हू के लिए आया हो तो वहीं खटाऊ सही रही है, धान कटवाए धुआई के। गोली दाग दे। अब है ना, ना मेला वाली बंदूक हमें दिखाऊ। हाँ, हे बेटी, हंसिया लेके चलू ना, तोहका पैसे मिले। हाँ, ठीक बा। कै रुपये मिले? तोहका 50 ठे मिले, इनका सही के, तोहका सही के मान लो 225 रुपया आवे की है, नरेगा के दिहाड़ी हुए दिया जाए। जा प्रधान, तू प्रधानी होए कंजूसई दिखावत है। हमका 225 रुपये देबा? इनका 225 रुपये देबा? उनका 225 देबा, तोहका जवन है ये 50 ठे। हमका 500 चाही ना, गोली दाग देब, समझा? गोली दाग देही हो। ठीक बा, तू सब समय से आवत जा खेते में। जा प्रधान, दिन भर खटबे हुआ, 1000-500 हम तो सोची मिले। अरे चला ठीक बाटे, ये अबे मान लो एक खेत कटत आई, यहाँ शाम का आवा, बिहान सवेरे फिर दूसरे खेते में लपटी आए बा। अरे जलेबी उलेबी ले, ये कौआ की नहीं आई? कुल चीज नाश्ता पानी की व्यवस्था बाटे यहाँ। हाँ ठीक है, हाँ कंजूसई जिन दिखाया, हाँ, ठीक है, आई चला जा। ठीक बा, जाता ही है, तू सब आ झांसी लेके। हाँ ठीक है, पहुँच जाता ही। हाँ। चला, आवत जा, आवत जा सब, बढ़िया बा। देखा, ये पूरा खेत आई है अपन, और ओकरे बाद बगले वाला खेत आए, ठीक बा? अच्छा प्रधान, है पूरा फ्लैट हो तहार है? फ्लैट में पगलेट यहू का है, एकदम प्लाट कहात हैं, खेत। अच्छा, प्लाट उहे ही है, है। फ्लैट आई यही नहीं है। ठीक बा, तू सब जवन है काटत जाए का पूरा, पूरा धान काट ले जा, तो ओकर से जवन है, दिहाड़ी जवन है, आज वाला कल सबेरे देबे, कल जवन काटे जाबा, तो परम संझा के दे देब, ठीक बा? ए, समोसा आए प्रधान। हम तो सोची जंगल में लिया के आया पेड़ काटे खातिर। अरे पेड़ ना हो, ये धान आ, ये समोसा वमोसा सब लेके आवत है, तू सब काटे जुटे जा पहले, चला काटे जा। पहले प्रधान खंटाव कर, जैसे खाई थी तब बाद में काम करी थे। अरे काटत जा, हम जाता ही लेके आवत है दुकानी पर से, ठीक बा? चला काटत जा, सब जुट गया जा, जुट गया, चला चला निहुरत जा। अरे हे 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 बहिनी हे हे। का हुआ है? पेड़ काटे आई हऊ तू टेंगारा लेके? हमरे लगे हंसिया ना रहे, भी टेंगारा लेके आई है। अरे हंसिया ना आए ना है तो कहे हो तू हम हंसिया दे हो, देखा गोड़वा जिन काट ली हो। अबे ज्यादा बोले प्रधान, तहरे गोड़वा काट ले। ए प्रधान, तोहसी ने बताइ देई ना, हाँ? कामे से मतलब बाटे ई बात। और लड़ी चाहे जैसे काटत काटत बा। काटत तही, तोहर खेतवा काटे से मतलब का, बकवास कीन लड़के से? नहीं, हम चाहे जवन काटी, काटे से मतलब बा। पागल भई हऊ का एकदम? इनका संभाल ले, देखत हऊ है। अरे बिट्टी, पैसो ना देई हैं। अच्छा। चला हे, काटा देखा समाज गोड़ ओड़ जिन काट लिहू। देखा प्रधान, तू जल्दी ही आया, ठीक है, तोहर खेत कट जाए। अब एकदम बैठा है, काटत जाए, देखा फैचाहा ज्यादा ना रहा है, ठीक बा? अरे कंजूसई है। चला, चला, काटा। तू प्रधान पता न कैसे बन गया बस। काटा जा, काटा, हम जाते लेके आवते खेमटा। हे, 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 का भाई? रुका, तोके बताई देई। का भाई? जैसे नरेगा में काम होत वैसे होए धीरे धीरे। ये तो जैसे भूत जुटी हैं काटे खपर खपर। अरे, उहे हमहू सोचत हई बहिनी। और का, इतना जल्दी काम जिन करा जा, जा, जानो। अबे, पूरा हियाँ सुअल खेते बा प्रधान। जानो, 10-12 दिन, 15 दिन लागे यही खेते में काटत, जानो, पैसा दिहाड़ी बने। ओ, सही। हे, एक दिन के कितना रुपये? जौन दा ये 400-500। हाँ। तो का, अब जाना, हाँ। 1000 लेवइये यही। 1000 ना दई, जैसे नरेगा में 1 लाख लेवइये। 1 लाख ना दई तोहका, जौन आई हुआ, एक तो टेंगारा लेके पहुँची हुआ हुआ है। जानत हू, सबको आराम से काटे, एक एक पूजा ऐसी आधा घंटा लगाओ, ऐसे रेत के धरा। हे बहिनी, हमार करिहाँ पिरात, हम तो चलते रह सोहता। बैठ जा, जा, बैठ जा, जा, सब आराम करा। बैठ जा, जा। और ना प्रधान उनका देखत रहो कि आवत है, तुरंत निहुर जाओ। हे नहीं, तू से देखत रहा, हम उलट जाते रह के सोबई। हाँ, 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 आराम से काम कर, नरेगा में जैसे एक तसला फेंक के ना, मनई सोचता तो ऐसे सोचता जा, जा। अरे, बैठे, बैठे। 10-12 दिन ले, ऐसे 15 दिन ले काम चले के चाहिए, इतना पूरा फ्लैट वही ब्याह इनकर काटे के। फ्लैट वही बा जानता है, लेकिन सब सोचता था, वो प्रधान करत देख लू ना, ढेकरत किया ही। अरे, हम झाँक ओक लेवा करम। आवत ओवत ना आई बाटेन है। हाँ। चला आराम करा जा, कौनो दिक्कत ना आई बाटे होए। हमार गोड़वा में दे तू बहिनी। गोड़वा ना तारा तो में देब, शांत रह जा। हाँ, में दे। गोड़ फैलावा। ला। अरे मोर माई हो, पागल आ नहीं के गोड़ में दे कहा तो तेहारे लेके उठा मैं ले आंगी। हे बिट्टी, हे, उठ रे प्रधनवा, 1 रुपया ना दे है ये काटा। अरे सोवे दे तू, आज संडे है, तब भियान गए रहे स्कूल, तब स्कूल खातिर जगावत ही। सपना देखा तू धान काटे आई है, उठ। अरे माई हो, का? धान काटे आई प्रधान, कहे आले खेतवा में। अच्छा, भुलाए गए रहे। स्कूल के नाई कहते बहिनी काटा। अच्छा हे, तू सही काटत नाई हो, आराम करता हूँ ना, बहुत सही करता हूँ। प्रधानो बड़ा कंजूस आए बने, आ जानतू तू। ओ भगत लोग तो कंजूस है प्रधानऊ ना, त हमऊ से बहुत चतुर है। चल हमऊ से कहाँ काटता ही, हमऊ से मौजत ही है। मौजत है। हे, चल काटा चुपचाप, नाहीं पैसो ना देई, हम तो 1000 लेब। हाँ, 1000 खेमटउआ लाए, 12 बज गया। 12 बजत बाटे, पहले चल सोचा काटा। ऐसे पर काटे रहे ना, एको पैसा ना दिगाड़ा ना आई दिहेरा भत्ता धरा। हे नरेगा वाला कहे बाटे, जा तू ना। हाँ, हे तू सही काटत जाओ, चाहे काटू या ना काटू, हम जाते पानी पी के आई थे। हाँ, जा पी के आवा। अब प्रधान मिल जाए, समोसा वमोसा लेके अकेले जिन खाओ, लेके चली जाओ खेतवा में। अरे, तो हम अपने घर जाते, प्रधान घर थोड़ी जाता ही। अरे, रास्तों में अगर भेटाई जाए तब? अब भेटाई कैसे बहिनी? चला ठीक बाटे, जा। खाई ले का कर। हंसियो धरे जा, हे चल काटा। जा, तबले हमसे काटत आई। चल बिट्टी काट रे। चला। चली काटी, एक आख पूजा होए। आओ चलो देखो, घर तो मिला नहीं, यहीं कहीं खेत ओत में टहल रहा होगा प्रधान। काहे प्रधाने सारे बहुत ए, गिन रोकाओ जाते हैं। का हुआ है साहेब? यहीं के तो रामहित प्रधान दिखाने ना। हाँ, बाटे तो हवा, एक खेतवा के पीछे ना, बगलिए वाले खेतवा में धनवा तो कटवावत हैं हम शीशे से। तू ही बाटेन? हाँ, वही जाए बाटेन, गए समोसा वमोसा आने। अच्छा, नाश्ता लावे गए हैं। हाँ। वो बहुत चंडाल प्रधान बा, पूरा जितना नरेगा के पैसा होत ना, वो खाई जात बा। अरे का बताई साहेब, हाँ। जौन हमार सन नरेगा वाला पैसा खतम ना आवत। हाँ, हाँ। हमका से बहका के चूतिया बनाए के कहतन धनवा काटा, वही नरेगा वाला पैसों में हम भेजब खतम तोहरे। वो देखा। हाँ। मतलब नरेगा में काम ना होत, धान कटवावत है, सरकार के पैसा तोही से देही, मजदूरी के। हाँ, हाँ, उहई, उहई। साहेब जानते हैं, उ साला बहुत चतुर होइ बा। ई कुल काम चकरोटे वाला रास्ता बनवाउ, चाहे नाली ओली बनवाउ, चाहे फफूर धान कटवावत हन पूरा। अबे तक प्रधान हमारे सब बिजली खम्मा नाई लगान, प्रधान बन गए। एकर मतलब पूरा घोटाला करत बू। बहुत घोटाला करते हैं, इतना कंजूसई करत प्रधानवा ना, नलका उलका कुछ ना बनवाए बाटे। अबे देखा, चकरोट ऐसे घास जाम बा, एपे माटी नाई पड़ी, न खड़ंजा करावत हन, अपन धान कटवावत हन ओ। अरे का बताई, हमरे सब के लगे ना ऐसे गिड़गिड़ाए के आवत हन, कहत हन, "चला बहिनी कटाए ले, चला भौजी कटाए ले।" और का? मतलब पूरा सरकार के पैसा से आपन काम करावत हन। हाँ, वही मतलब। कहाँ बा खेतवा, देखावा। ई खेतवा डाके ना, हाँ। बगलिए वाले खेतवा में हवाई की ही। अच्छा, एकरे बाद वाले में। हाँ। रास्ता बाकी नहीं है की? अरे रास्ता उस्ता कुछ ना है, नहीं, उसे पैदल ही जात जा मेड़ धई के। साहब, गाड़ी खड़ी करने, वहीं चला, देखे धानों खिल चल जे बेराई बेराई से। चला आवा। हाँ। ऐसे सिधवई चला। पकड़ का? और का, घोटाला कीन है, उनका ले जाए एक बार। बाटे। अरे बहुत सही करता है साहब, पकड़ के ले जाए जा। अब आवा, इस चला, इस धानों में चला साहब। सीधे, हाँ ही बाटन तक, हाँ, चला आवा। आओ, आओ, देखो तो। हाँ, ये देखो, ये धान कट रहा है, यही होगा। अरे, ए, रुको, रुको, रुक जा, ए, लड़के। ये देखो, देख के भाग गए ये लोग। अरे, लौट के आवा। अरे लड़कियो, भाग गया, हियाँ आवा, डेरा ना। अरे हम तोका सबको ना पकड़ब, हमारे दूसरे पकड़े, आवा जल्दी जल्दी। ई का, ई का, ए, उठ। हमसे गलती ना करे, हमें सज्जन पकड़त जा। हमसे कौनो गलती वलती ना की नहीं है, हमसे बहुत गरीब है साहेब। हम सब तोहई सब पकड़े ना आई यही। ई केकर खेत है? ई प्रधान खेत है, उन्हीं कटवावत हैं हमसे। वहीं हम सब हेराई नहीं आई, कहाँ गए प्रधान? प्रधान कहे ना, हमका से पते नाश्ता वास्ता आनई। ती धनवा काटत हऊ, कुछ देत हन? हाँ, कहे ना कि नरेगा वाला जौन बाटे हू, हजरी हम लगाई देबई है, पैसा आए तो हर से के, हमसे से साइन ले लेत हन बस। मतलब तू सब एकदम अनाड़ी है, हद गया लगत, पढ़े लिखे ना आई हद गया। बंदूक लाई गया है। अरे साहेब से बदतमीजी ना, अब डरात रहू ना, अब साहेब, दाग दई है। साहेब जानते हैं, लागा साला वो 420 बहुत ज्यादा करे लायक बा। और बतावत तही साइन कराए लेत, रजिस्टर में अंगूठा लगवाए लेत, एकरे बाद पैसा खाता में आवत, एकर मतलब ई कुल धान उन कटवावत फ्री में। हाँ, प्रधान हमसे से धनवा कटवावत हन। अगर गेहूं सुना, धनवा कस खा रहे आहू? अरे, अरे आजा। उ बताओ तो ई साहेब ना, प्रधान जैसे अब गेहूं के सीजन होगी ना, गेहूं हमसे से कटाई, खाद तक खेपिवावत है ना, और घरे काम और धनवा लगवावत है। कोर और बलवावे लेत है ना कागदाई। मतलब नरेगा काम एकदम बंद बा, घरे काम कुल होत उनकरे। हाँ, कहीं रजिस्टर तहर से चढ़वाई देता है। और सुना, इतना बड़ा खेत बा उनकर जौन ना, इतना बड़ा प्लेन बा, तब धान कटवावत है। नहीं, सुना, उठा ट्रैक्टर ना बोला जोतवावत हैं, हाथे जोतवावत हैं। मतलब कुदारी से गुड़वावत हैं। अब इतना तो लड़की पढ़े ले आया ना, ना उसे कहीं पैसे के लालच दे देते ना, उसे सोची थे हमारे से खर्चा पानी चले लिया चला आई थे। ना तो रोज ना कटवा, छुट्टी दिन कटवा, बस लड़कियन खराब हो जाएगी। उनका आवे, उनका भाई पकड़े के प्रधान के। साहब जानत है, हम शीशा से कागदाई ने प्रधान लिए जाते हैं, गोबर ओबर कढ़वात हैं, कोयरो बलवावत हैं हम शीशा से। अरे काम करौबे के रही, उनका पैसे बचावे के बा। हाँ भाई, आलू बोवाएन हम शीशा से लिया जाए के। हाँ। ला तू सब खात जा। ये हन प्रधान साहब आए, ये हन प्रधान। ये हन? हाँ। खेतवा में के पुलिस आई है? पुलिस ना होई। हाँ? तोहका ना हम सब ले जाबे, वहाँ एक एक कार्यक्रम में तोहका पुरस्कार मिले। अच्छा, मैं इनाम मिलवाइए बका? हाँ। साहब नहीं ना महोदय। ये इना हुआ मंच लगा बड़वार वहीं मिले, लिया तोहीं चलबे, वहीं पुरस्कार मिले। अच्छा। तो गाँव में बहुत ज्यादा काम वाम कराई देता है ना, ये भी दे। हाँ, हम तो काम कराई थी जानता साहब, इनका साहब तो उससे मनई लाई ही लगवाई ही खेते में कटाओ, इनका साहब दिहाड़ी दे देबे जानता है। नहीं साहब, कहा नहीं, नरगवा वाला में आ जाता हर सक पैसे खतवा में। अरे काहे, काहे झूठ बोलत हऊ है? झूठ ना बोलते, सही बतावत है साहब, ऐसे बताए ना काहे, औंठा जैसे कि हमसे साथ रजिस्टर में चढ़वा लेते ना, औंठा लगवा लेते ना बस। और साइन करवावत। साइन करवा ले, कहीं तार से खत्म पैसे आ जाए। अरे झूठ जिन बोलत, तोहका बढ़ाई के पैसे दे देबे। देखा साहब, कानम कहा था, तोहका बढ़ाई के पैसे दे देबे। जानता है? हाँ। हमको साहब ना 20-20 रुपये देते हैं धान कटाई के। पूरा पैसा नरेगा के तू हजम करता है, हजम कई के अपन धान कटवावता है। कहाँ से आई हत गए साहब? हम सब लखनऊ से आई यही, जांच लगी वैज्ञानिक शिकायत के रहन कि नरेगा में कौनो काम ना होत, पैसा खूब में हजम होत, प्रधान जौन कुल पैसा खाए ले जाते हैं। नहीं साहब, हम पैसा ना खाते, पूरे काम कराई, चकरोट वकरोट सब बना बा। हम सब चकरोट में से आए हैं, दुई दिन हम सब गिर पड़े, भाई माटी तक ना पड़ी, इनका पहले पकड़ा लेके चला। साहब जाना था, हमार लैट्रिन आ रही, वो खाई डारे प्रधान, ना बनी। अरे। लैट्रिन फैट्रिन सब खाबे के नहीं प्रधान, जब ऐसन प्रधान है, जब पैसा कुल खाता नरेगा के, लैट्रिन खाए में का अवसर में? इनका पकड़ा, पकड़ा, ऐसे पकड़ा, खींचे लेके चला। 420 करता है एकदम, गाँव पूरा वो बेइज्जती करा देता है पूरा अपने। अरे नहीं साहब, जानता दाग दा, ए, पुलिस, इसको पकड़ो। रास्ता कुल बह गया है। इसको पकड़ो, ले चलो। रास्ता बनवा। कहाँ, कहाँ साहब? चलो, चलो, वहाँ इनाम मिलेगा। आओ। ए, सुनो, तुम लोग जाओ अपने घर। ठीक बाटे साहब, हम सब जाते हैं। हाँ, जा, जा, घरे तू सबे। चल बेटी, घरे ले। चलो। चलो। साहब, कहाँ, कहाँ साहब? सुना, सुना। कहाँ साहब ना, लेके चले हैं लखनऊ। अरे साहब, लखनऊ और बनारस जिन ले चला, जानता है? हाँ। कुछ ले दे के जवन है मामला ही शांत कर दे, जानता है, कहाँ ले जाता है परेशान कर। हमका घूसखोर समझे या का? साहब, घूस ना लेता का? घूस ना ले, घूसा देइत, ले चलब वही ना, खूब घुसियाई जाब। पुलिस आई बिया, देखन आई है। साहब, कहाँ है पुलिस उलिस ले आई का है? बिना पुलिस के तो सही न हो बात। सरकार में टाइट कर दे शासन, जानता कि नहीं? सब यही गाँव गाँव पूरा चेकिंग होता है, जानता कि नहीं? सब प्रधानन के। अरे साहब, धनवा कहा तही ने, हम उनका साहब नरेगा में ना, हम अपन भाई संझक दिहाड़ी दे देते उनका साहब। ना, उसे अपने मुँहे खुदे कहिन कि हमार सब साइन रजिस्टर करावत हैं ना, नरेगा के पैसे हम ऐसे देत हैं, एकर मजदूरी न्याय देते हैं। चला भाई। सरकार के चूना लगावता, चला। चला भाई, जब खटबा तब तुहूँ दिहाड़ी मिले, चला। हाँ, वही दिहाड़ी मिले, जलिए में आवा। साहब, छोड़ दे, कहाँ हमार नहीं, आवा, आवा। मारी न्याय, बिलियाई यहीं आवा। आओ, चलो। अरे साहब, छोड़ दे, कहाँ लिया जाता? आओ, आओ, गाड़ी पे बैठो। कहाँ लिया जाता? चला, बैठे गाड़ी पे तो। साहब, चार चक्का ना लाई है? पकड़ो, ए, इसको पकड़ो। हाँ? चार चक्का ना, हवाई जहाज लइया, वही पे चलबा तू। तो साहब, जब हवाई जहाज हो, तबे चल जाए ना, तब तक यहीं रुक ले। चलो, बैठो। बैठो, बैठो बीच में। साहब, हम बीच में ना बैठे, हमरा उल्टी आवत है। उल्टी जना बस आए, उल्टी आवत है। साहब, हमरा दू चक्को बीचों में घुमावत है, जानता, बीचों में ससकर हम ना उल्टी आई दे। हाँ, पैसवा खात रहा तब उल्टी ना आई आवत रही। साहब, चलो। हम पीछे बैठे, जानता है। अरे ससुर, तू पुलिस को चूतिया बनवता है? नहीं साहब, चूतिया ना बनाते हम, हमें तू पकड़े रहा, हमारे ही ना उछिए ना, चला। चला, पकड़े, हाँ, बैठा, बैठा, पीछे बैठा, बहुत नखड़ा करतो। बैठे। हाँ, बैठो। लखे रहा, भागे न पावे। अरे साहब, टेंशन जिन ले, हम पूछ पकड़ ले। चला। हाँ। अब हवा लागत बा? हाँ, हाँ, साहब, हवा। हाँ, ठीक बा। अरे साहब, रोका, साहब, रोका। अब? अरे, भाग गया। ए, रोक, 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 रोक। अरे, भागता है तू? साहब, कहाँ है? पकड़ के। भागता है? भागता है? अरे, भागता है छोड़ के। तब कहते ही रहन, हमरे घुमरी आवत है। साहब। नहीं साहब, बीच में घुमरी ज्यादा आवत है। अब भाई चला का बीच में बैठो, देख कितनी घुमरी आवत है। साहब, गाड़ी चलती है तब भी कूद जाता है। आओ, आपके बीच बैठो तो। साहब कहता है कि दाग दी था हम अब भाई। इनकाउंटर ना करा, बहुत झंझट होई है। का बैठो बीच में अबकी। नाहीं, मारी गोड़ों में एक गोली लगा देना, बेहोश हो जाए सार के बैठा ले बीचों में। ना, अब ना भागे, जान के पकड़ाइए आप। हाँ, चला। साहब, दे दे गाड़ी, हम ही चलाई। नहीं, नहीं, फिर तू भगबा लइके। चला बैठे बीच में तो। एका बैठा बीच में पकड़ तो। साहब, अगर तहार कपड़ा गंदा हो, मैं जिन बोला। हम तो हैं पथरवाऊ। चला। अब की लखे रहा, पकड़े रहा कस के। अरे साहब, गाड़ी चलत कूद जाता है तो। ना कूद जा बीच में।